का हो चांद भाई, कहाँ जात हो? अरे भैया, गएन हा गोंडा। हाँ। अब भैया, मेहररुआ हमार हुआँ पता नहीं कहाँ हेराय गै भैया, ये फिर परेशान होइ गया, नाहीं मिली बाबू। तब नाहीं मिली? हाँ, ये बताओ, थाना है ये कहूँ? थाना तो भैया हम नाहीं जानी था, हमहूँ हेराएन ना, हमार पड़वा हेराएन ना। तोर पड़वा हेराय गए? हाँ। हमार तो मेहरारू हेराय गए। हमार पड़वा हेराय गए यार, हमार पड़वा हेराय खाए। तब चलो यार, देखी कहूँ थाना हेरी यार, कहूँ। चलो, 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 चलो। FIR कराई भैया। चलो। ई का भैया, कहाँ जात हो तू सब? अरे भैया, गएन हा गोंडा। गोंडा? हाँ। गोंडा गएन हा, दोनों परानी रहेन। तब? अब भैया, मलकिन हमरे कहिन कि तनी चाउमीन खाए के मन कहत है। हाँ। तो वही चौकवा में चाउमीन बनवावे लागेन। बस वह भैया पता नहीं कहाँ निकर गइन, हेरते थक गएन बाबू। फरासा देखेन, चला आएन वैसे नवाबगंज हेरेन, वैसे नवाबगंज से मनकापुर चला गएन। वजीरगंज में नहीं देखे? वजीरगंज में देखेन भैया, कहूँ नहीं देखाइन। ये बताओ, कौन मेर रही मलकिन तोरी? अरे, हैवी ही भैया। मोट टाट ही? हाँ, मोट टाट ही, लंबा चौड़ा ही। कौनो जुगाड़ तो नाहीं सेट किया रहा, मोबाइल वोबाइल? पता नहीं भैया, मोबाइलिया तो लिहे रहीन, खैर, पता नहीं भैया। तब गइन वह, भाग गइन। ऐसा करो, हाँ। चलो साहब के लगे। तो कहाँ है साहब? यही है, अगवा थाना है। थाना है, थाना है? हाँ। चलो भैया, FIR कराई। कहाँ घूमत हो? वहाँ पड़वा हेराय गा, हमें FIR करे के है। यार, पड़वा पड़िया के ले गई हो? अरे, अब केउ खोल ले गवा? अरे, मेहरारू तो ले जी, लेकिन पड़वा पड़िया के ले गई? अरे भैया, हमें पड़वा हेरे के है। ए, मलकिन तोहरे काजर वाजर लगावत है। अरे भैया, काजर लगा दे, फुल मेकअप करत है भैया। तब वो कौनो संस्कार दे होए या तू छोला पकौड़ा बनवावन बाजार। ये का सब रखे हैं भैया? मेहरारू गए। का बनवायो? चाउमीन है, टिक्की है भैया, गोलगप्पा है। खवैबो? अब रहा दो भैया, तो वैसे आत्मा दुखी है, तो और दुखी करे हो। तो ना खवैबो। बैठो, साइकिलिया दूर है, हम ले चली। तो चलो, चला जाए। तू ही चलाइबो हम? हम चला लिया यार। तो चलो भैया। पीछे बैठा। चलो, हम अगवे बैठब भैया। चलो। अब यार, दोनों जने कौन मेर बैठबो? ये ढकेला, हम दो जने बैठा जाए। बैठाई लो भैया। चलो, चलो, देखा जी। चलो। ए, साहब से तनी यार थोड़े ठीक से बात की हो। चलो, सथवा रहबो भैया, चलो बताई दी हो। अगवे बैठबो? अगवे बैठ ली। चलो, अगवे बैठो। चलो, एक हथवा में ले ली। ले लियो। तू कहीं यार पकड़े रहो। हाँ, हाँ, पकड़े हैं, चलो। अरे यार, ई पैंटवा ना दुबराए गया ना, बीमार रहन तो ई साथ ढील होई गए पैंटवा। तो भैया। यार साहब, भैया। अरे तुहे हम ना गिरे दिए यार, पैंट गिर जाए वो ठीक है, लेकिन तुहे ना गिरे दिए। तुका ना गिरे दिए हम। यही है थाना, आई गया थाना। ज्यादा दूर है? ना, यहाँ आई गया। आई गया थाना, यहाँ पहुँच गया। ये है थाना? हाँ, ये हुए साहब, यहाँ बैठा, तो है जानो। हाँ, सोवत है लागत है, हो साहब। सोवत है? चलो, खड़े आओ। ए, रुक जाओ, पैंट सही करो। हाँ, यही तो है। खड़ी कर दी भैया। तो साहब, साहब, साहब। साहब। लागत है साहब नौटंकी देख के आए हैं का? साहब। नमस्ते साहब। नमस्ते। साहब, ये सोच का बात है, काहे सोच रहे हो? का काम? ये नहीं रहा साहब, साहब, काम। का बताई साहब, बड़ा अनर्थ है ये। कहाँ गड़बड़ है ये? कौन गड़बड़ है ये? बहुत गड़बड़ है ये साहब। अरे तो कुछ बतइबो का प्रॉब्लम है? अरे साहब, गएन हा गोंडा। और गएन साहब चौक में खड़ा भया। मलकिन हमरे कहिन कि यार चाउमीन और टिकिया बनवाई दियो। वह बनवाए में बाजार है साहब। पीछे घूम के देखें तो वह गायब। गायब? हाँ साहब, बहुत ही ये हैरान। ठेलवा गए रहा। टिकिया उकिया बनवावे। कहा थे कि मलकिन हमरे गायब हो गई। तब का करे के हमें? अरे साहब, पूरा हेर डाइन, डुमरिया डी, खुरासा, जमुनिया बाग, छोड़े नहीं, कहूँ नहीं मिली साहब। लिख लियो साहब कुछ। FIR लिखे के पड़ी और का? हाँ, तो लिख लो साहब। FIR लाओ लिखी भाई, कोशिश करब कि मिल जाए। बाहर वाई। साहब, कहीं तो मर जाओ हम इससे। नहीं यार, मरो वरो ना, मिल जाएंगे। साहब, का लिखे धरे हो? ई? ई सबके FIR है, तमाम जन के, तो मेरे सब आवा करत हैं, तमाम जने, कोई दुखिया, गरीब, परेशान। साहब, इनके बहुत बड़ी समस्या है, ओकर लिख लियो इनके। तो समस्या का है? ये वजीरगंज, मनकापुर और टिकरी उकरी सब हेर गए। दवा ववा सब हेरा है। नहीं मिली साहब। नहीं मिली। तो बताओ भाई, नाम वाम, फोटो वोटो लिहा हो? फोटो तो ना है साहब। तब बिना फोटोए कौन मेर हेरा जी? वह मोबाइलिया में के फोटोया रहा, मोबाइलिया लेके चली गए। साहब, कुर्सिया देखो कहीं। बाहर बैठो, बाहर, बाहर। इधर बैठा मनई ना हो। बैठ जाओ। मुड़ो साहब, बैठ जाए तुम इधर। अरे, यहीं बैठ जाओ। बैठो। बाहर बैठो, बाहर। ये पैंटवा ये पैंटवा काहे पकड़ रहा था हरदम? पैंटवा ढील रहा साहब, तो हम कहन कुर्सी पे बैठ जाए। कसके उठाए सरकाए लियो। साहब, ढील हो गया है। हाँ, तो बैठो आराम से। अब ना सरकी। साहब, ये प्लास्टर बहुत बढ़िया कराए हो। टाइल लगवाए दिए के चाहिए। तब पैसा तमाम आएगा रहा, तो हम कहन लाओ करवाए दी। साहब, अकेले ड्यूटी है साहब? हाँ, शायद अकेले हम और सब गए समोसा खाए। तो इनके छानबीन करो साहब, नहीं तो ये पगलाए जी। पगलाओ ना। कौने जगह गायब भए मेहरारू साहब? गोंडा चौक। गोंडा चौक। हाँ। गोंडा चौक। का नाम? सुमित्रा देवी। सुमित्रा देवी। फूलन देवी के बहन रही का? हाँ, छोट रहे। तहार का नाम है? हमार चांद बाबू। चांद बाबू। अब बताओ, फोटुइया लाओ। फोटुइया तो नाहीं है। उनका वो बताए दियो। का? सकलिया बताए दियो, कौन है? कौन मेर रही? लंबा ढील के रही, 6.5 फुट ही। 6.5 फुट का? हाँ। तो तू तो छोट लागत हो। अरे तो का करी? ये छोट रहे, स्टूल लगाए पहुँचत रहे। स्टूल लगाए के? हाँ यार, हाइट पर्सनालिटी मिलत नाहीं है। स्टूल लगावत रहे साहब। चलो, फोटो लिख ली हम। अंगुर कै है? अंगुर? कै फुट कै अंगुर? अंगुरिया कै अंगुरिया फुट? तो नाहीं नापे रहे हम साहब। अरे 20 अंगुरी रही, 20 अंगुरी। 20 अंगुरी? अच्छा, उनके? हम जाने अंगुर से नापे रहा। 20 अंगुरी। 20 अंगुरी रहा। तो 20 तो सबके रहा। नहीं, बहुत जने के 21 रहा, अच्छा। अरे, कै फुट कै अंगुर? कै अंगुर? 2 अंगुर। 2 अंगुर? हाँ। तो फुटा कै? फुटा कै? अरे, कै फुट कै अंगुर? 6 फुट 2 अंगुर। 6 फुट 2 अंगुर। तो एफआईआर लिख लिया तोहार। हाँ। अब जाओ, 10-15 साल में हेर के बताई। 10-15 साल में? हाँ। घरे में बुढ़ाई जी। तो ये लड़के बच्चे कब हुइहैं साहब? अब ओकरे बाद आगे फिर प्रयास कियो। का बात है? अरे साहब, तो पड़ोसी वाला मजा मरिहैं, अरे बगल वाले। भैया हो, चिंता ना करो, एफआईआर लिखवाई दियो है। अब हम पूरा फोर्स लगाए दे तोहरे मेहरारू पीछे। ठीक साहब। हाँ, जितना थाने में आदमी है, सब काम छोड़ के तेरे मेहरारू हेरो। ठीक साहब। तब तू गयो, बिलान। हाँ। काहे भैया? सबका तोहरे मेहरारू पीछे लगई है। तो हमें कहाँ लगे है? तू गयो, तू बाईकाट। सबका हमरे मेहरारू पीछे लगाई देबो हम? तो तुम लाग जाओ, मन गई तो, नहीं तो घरे जाओ अपने। जब मिलिहैं मेहरारू तोहार, तब तुम्हें संदेश दिया, फोन करब। अच्छा, हेरे खरती लगई है यार, हम जानेन कि तोहरे मेहरारू पीछे सबका। अरे तुहू हेरा कियो, हाथ गोड़ धरे बैठा ना रहो, कुछ अपनो हाथ गोड़ हिलावा कियो। अरे तो हेरते हैं हम साहब दीदी से। हाँ, रात में हेरा करो, दिन में आराम से सोवा करो। रतिया में केकरे मारे जा भैया? अरे अब रतिया मा का नाम है, हेरा किहो, कहूँ ना कहूँ के आने मिलिन जाए। तो राती में पता नहीं क्या जमा रहा है, कहाँ बीमार तो दिखाई कभी। दिनों में हेरे हो, रतियों में हेरे हो, और का? चलो ठीक है साहब, उनका। तू काहे मार बहुत गौर से देखत हो, का बात है? साहब, नौटंकी देखे में रहा, नींद लागत है। नौटंकी देखे रहा? हाँ। अच्छा। वह नींद लागत ही साहब। अरे, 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 देखियो। अरे, यहाँ बैठा हो तू यार। देखियो। ये कौन नियम बनवाए हो साहब? तो ऊबड़ खाबड़ जगह बैठबो तो बनवावे से कौन गलती है ना, प्रॉब्लम है। जहाँ बराबर जमीन वहाँ बैठो। यार, पता नहीं कौन यहाँ बैठो। बनवा दिया है। चौमिनिया वाला भैया। बैठो यार आराम से। तावा ना होता साहब। हाँ। नहीं साहब, इनके इनहू समस्या है, कुछ सुन लियो। तो मेहरारू तहा है, टेंशनवा इनका ज्यादा है लागत है। सताए रहे हो। पड़ोसी हुए साहब। पड़ोसी तब्बे इतना परेशान है। साहब हो, इनहू समस्या सुन लेते हो। का समस्या है ये? इनका गदहा हेराइ गवा है। हाँ, गदहा हेराइ गदहा ना हेरान है। तुम्हें तो बतायो रहा है। भाई, पड़वा हेरान है, तू गदहा बतावत हो। पड़वा हेरान है? हाँ। बोल के हाँक सुनाई दियो तुम। नाही, चरावे रहे, बहुए भाग गवा, क्यों लेके चला गए। हाँ। हाँ। तब तोहार का समस्या? पड़वा पड़िया चली हेरी है ना? साहब, हेर दियो, अब का करी, न रैया। नहीं, यह काम है हमारा पुलिस का यह काम है कि पड़वा पड़िया सबके हेरा है। अब पुलिस तो हुआ करो, तब चोरी सामान हेरा था, तब हेर दियो हमरो। तो हेर दियो, अब का बताई यार, बड़ा समस्या है इनका, मेहरारू हेरान, तोहार पड़वा हेरान, एक के सब साथ गांठ किया रहे हो, का सब? नहीं साहब, हम ही गलियन चराव रहे, हम कौनो पकड़ लई बा। पड़वा तो ना लेके चला गया मेहरारू। साहब, ई कहाँ बैठा हो? बहुत मच्छर लागत है। भैया हो, सब मच्छर बहुत हैं, हर जगह हैं, चारों तरफ हैं। तब साहब, का भय हेरबो? हेरबे का है ना? पड़वा के नौवा बताओ। पड़वा नाम कल्लू पड़वा। कल्लू पड़वा? कल्लू पड़वा। कौने रंग के रहा? कल्लू पड़वा करिया करिया रहा। करिया करिया? हाँ। और कै हाथ गोड़ है ओकरे? चार ठो है। बाड़ा रहा, बाड़ा। चार हाथ गोड़, बाड़ा है। हाँ। चार हाथ, दो गोड़। आधे पुछिया है। आधे पुछिया है। हाँ। आधा वो काट देते हो। नाही, वो आधा कट गवा रहा। चलो, यहाँ वही गए। वो तो कहना बक्सम धरे हैं, काट। अब तोहार नौवा का है? हमार नाम? चरवाह। चरवाह? ये हाँ। चरवाह कौन नाव होत है? अरे, होत है। का समझे हो? उल्लू समझे हो? चरवाह कौन नाव होत है? अरे, होत है, चरावत साहब। है साहब। चरावल है, चरवाह। चरवाह हो। हाँ। कौने गाँव के? यही उमरावन पुरवा का है। मुरावन पुरवा का है? हाँ। मुराव? हाँ। दीनानाथ मौर्य। चलो ठीक है, दूध खूब खाओ, पड़वा जब बड़ा होइ गया तब का चरावे लेके गयो, छोड़ दियो, हेरवाई दियो। पता नहीं छोड़ दियो कि झूठे कहा तो हेराई गवा है। हेराई गवा है, हेरबो न का? हेरब का है ना, हम ई थोड़ो कहीं तो ना हेरबे। तब? लेकिन गलती करत हो तू सबे, तो परेशान हम होई थे। चरावे या एक जने मेहरारू लेके गया टहरावे, वहाँ पता नहीं कहाँ हेरवाया है, कहाँ खोई हो रहा। पता नहीं कहाँ हेराई गई साहब, वही टेंशन में तो झुरान जाए। ठेलवे पर से गायब हो गए। ठेलवे पर, ठेलवा बैठाए रहे हो का? ठेलवा में ना बैठे, हम तो टिकिया समोसा बनवाने बाजार रहे हैं साहब। हाँ। पीछे घूम के देखे तो गायब। ये हाल है तो। गोंडा वाली भौजी रही उनका सब। हाँ। अब मामला तहार सब गड़बड़ा है, लेकिन हम हेरब भैया, मिल रही है तो तहार किस्मत, ना मिली है तो सबके किस्मत। कुछ पूजा उजा चढ़ाए दियो हुए तो। हम ऐसे भिखार, हम काम चढ़ाई? टिकिवे चढ़ाए दियो। टिकियो मने हम कोनो वही देवी देवता वही की चढ़ाई दियो। टिकिया हम का करब? खायो साहब, ना, नीक लागत ही। यहाँ ड्यूटी टिकिया नहीं खावा जात है। ड्यूटी खाए को तो चुप्पे जाए के होटल में बैठ के खाई थे वाला। तब? का कीजिए? तब चलो चली, साहब हेर दियो। हेर दिया भैया, 10-15 साल इंतजार करे के पड़ी। तब साहब, तब तक का करबे? पड़ुआ हमार भाग जाए तब। तब तक दूसर पड़वा ले आओ, का चलाओ। तब हम आपन पड़वा लइबे ना। अरे, एक ठो दूसर खरीद लाओ। तो पैसवा के दी? जब मिली तब। अरे, पैसवा तोहरे लगे पैसा कमी है, तमाम पड़वा पड़िया बेचे हो वो। नाही साहेब, ये ऐसे साहब, नाही। पड़ुआ हेर दियो ना, इनके पड़ियो गायब होइ जाई। हाँ। पड़िया गायब हो जाई तब फिर आओ हमरे लगे। ठीक। तब पड़ुआ तहार हेर दिया भाई। वहाँ गायब करवाइबे हम का? तब पड़ुआ हेर के दिया तब तुम्हें, पड़िया जब गायब हुई। साहेब, व्यस्त तो नाही भवा। हाँ? मेहररुआ इनके लेके पड़ुआ भाग गए हो। ना, पड़ुआ वहाँ छिन रहा है। पड़ोसी रहे हो दोनों जने। तू, तोहार घरा कहाँ है? हमारा ना, हुआँ मुरावन पुरवा है। इनके पड़ोसी नहीं हो? नहीं। तब उतना दूर कहाँ से कनेक्शन हुई जी? पता नहीं। मैं नहीं जानना चाहता। इनके पड़वा हेरान, तोहार मेहरारू हेरान, तो कोनो पड़ुए ना लेके भाग। यक्के दिन, यक्के समय, कोई इत्तेफाक नहीं है। दूध दियत रहा? पड़वा दूध दिया था। अच्छा, पड़वा हुआ। चूतिया है का? तो का करा जाए भैया, बताओ? अब इन्हीं साहब के ऊपर है। अब जाई साहब? हाँ, जाओ। चलो। जाओ, अब हेरब भैया, फोर्स लगाए हैं पूरा। ठीक है, चलिए। हाँ। चलिए। कहाँ चलबो हो? चलो, कोशिश करें, जल्दी जल्दी ना मिले। साहब, हेर दियो नहीं, मर जाइए साहब। नहीं, नहीं, हम हेर देब। एक मेहरारू रही इनके। तो कहूँ 10-15 ठो रहत है, कौन में बतवा दो? 10-15 ठो रहत है मेहरारू कोई के? नहीं कहन साहब, जैसे कहूँ अलग यहाँ बार इनके नहीं सेटिंग रहल चाहिए वैसे। रोवत रहे साहब, बहुत दुखी रहे, चौराहों पे मिले। नहीं, नहीं, रोओ ना, हंसा जा। अरे, कौन ऐसे मेहरारू भाग गए हंसी साहब? दुख में हंसा जात है। कहाँ कहाँ हेरे रहा तू, ये बताओ। अरे भैया, गोंडा से आए, वैसे जमुनिया बाग, जमुनिया बाग से वैसे आए डुमरियाडीह, बलियासरगंज, फिर वैसे वजीरगंज देखे, निकल गए नवाबगंज। नवाबगंज से फिर वैसे कटेन साहब मनकापुर, मनकापुर से आए गए। नाहीं मिली, कहाँ चला जाई? अच्छा, बड़ा मेहनत कइ दिहो। का करी साहब? चलो, तहार मेहनत रंग लाई, टेंशन ना लियो, फोर्स लगाए हैं, कोशिश करत तहार मेहरारू जल्दी ना मिले। जल्दी ना मिले? मतलब मिल जाए, जल्दी मिल जाए। तुम चाहत हो ना मिले साहब? नाहीं, नाहीं, हम कब चाहब, हम तो जनता के भला चाहित है। हम सब चाहित है कि सब जनता सुखी रहे। ठीक है, चलिए तो। सबके मेहरारू मिले। कौन कोर्स लगाए हैं? हाँ? कौन कोर्स? कोर्स? कोर्सवा कौन लगाए? कौन कोर्स? मैं कहे कोर्स लगाए थे। Source, source, force. Force. हाँ। चली साहब, तब अब जाई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, आराम करो, खाओ, पियो, आराम से सो। चलो, चलिए ना साहब। कौन मेरा आदमी लेके आवा यार? क्या हुआ है? साहब, ये तावा लगा। बहुत परेशान कर गए इधर से, बैठा है। साहब, बैठिए ना, रुका। हाँ। एक तो पैंट नहीं हमारा तो ऊपर से कुर्सी ओढ़ ली है। हमारा साहब, बेरो नहीं पहने हैं साहब। हाँ, जाओ, जाओ, जाओ। नहीं पहने। जाओ, काम वाला तो होई। का बतावे, ऐसा ऐसा आदमी आई यार, हाँ?